कबहू अउबै करिहैं ना हमरे राजा परदेसिया, कबहू अउबै करिहैं ना, कबहू अउबै करिहैं ना। अपनी महलिया से बोले मोर ससुर, बहुअराई जातिउ ना, बहुअराई जातिउ ना, हमरी रंग महलिया, बहुअराई जातिउ ना। आगिया लगावो ससुर तोहरी महलिया, कबहू अउबै करिहैं ना हमरे राजा परदेसिया, कबहू अउबै करिहैं ना। कबहू रेलिया में बैठी राजा अउबै करिहैं ना, कबो जहाजिया से उड़ के राजा अउबै करिहैं ना। का बताई, मर्द परदेस में रहा है त एक मेहरारू के घर में रहब बहुत कठिन होइ जात है। हाँ, तरह तरह के बात जौन लोग बनावत है, बनावत है, लोगन के नीयत खराब होइ जात है मेहरारू के प्रति। अपने न घर में अपमान सहै के परत। हम तो बताई तुहें, एक छिन हमार मन नाय लागत हियाँ। वह रहत है तो 20 दिन, 25 दिन में कब बीत जात, कुछ पता ही नाय लागत। और जब वह नाय रहते ना, तो एक एक दिन हमरे लिए वज्र बुतात है। लेकिन एक जनी बूढ़ा है, ठंडी के दिन है, गर्मी के दिन है, हमार तबीयत खराब है, दुलहिन यहीं रहिहैं। ऐ जब दुलहा नाय तो दुलहिनी का चार डावे बिना हियाँ राखे आ। हमरे खुद नाय समझ में आवत कि बूढ़ा हमार चाहत ही का। माई हमार फोन किहे रही कि बिटिया हो, जब गवहिया नाय तो चली आवा, जुरतै बूढ़ा एक बहाना पकड़ा दी। नाही ठंडी के महीना में हम काम थोड़ा कर पइबे। आ मजाल का है, पक्का मकान हमार मर्द बनवाए बा, हुआँ का जाए दे, ताला लगाए के राखत ही। कहत ही कच्चे में रहा, यहीं बनवा खा, हियाँ चूल्हा बन जाए, हुआँ रहबू तो गैस ही बनउबू। खर्चा लागे, सिलेंडर 1000 रुपया का है, महंगाई है। का मर्दवा जौन परदेसवा में कमाए, कुल घर बैठ के खाए जाबू, कुछ बचाए ल्या, कुछ बचाए ल्या। आखिरकार हमरे मर्द के कमाई मलकिन बूढ़ा बनी बैठी हैं, हैं? नहीं तो हमार खून फुकत है देख के। ए दुलहिन, दुलहिन। का बा अम्मा? ए बहिनी, काव बनयू, काव बाकी छोड़ू? ए अम्मा, दाल, चाउर, सब्जी जाना तैयार है, आटा साने जाती रहने, और रोटी बनाऊ और का बनाई? जौन कहे रहू वह बनावत ही। अच्छा तो ठीक है, लेकिन एक बात और कहे के रहन कि तोहार नंद नंदोय आवे के कहत रहे, आ जइहें तो नंदोय तो तोहरे सिर्फ खाए भर के रुकिहें, खाए के चले जइहें, और नंदिया तोहार रहे महीना 15 दिन, न होए तो बिटिया के अपने होलिया तक तो हम रखबे करबे, होली बाद मने जइहें। अब रहिहें तो साथे गोझिया वोझिया बनाए लिहू, और तोहरो साथ होइ जाए, रंग खेले के होइ जाए, एक ठू देवर, एक ठू नंद, तोहरो होली बढ़िया होइ जाए। तो और का बनाए ले अम्मा? आलू का सूखी सब्जी तो बनाए हैं, तो एक काम करा कि मटर पनीर मंगाए देई थी। अब पैसा के जानती नहीं है, कलाही रहत, लेकिन अब नात बात आवे तब्बो ना देखावे के चाही। का कहिए सब कि इनके बेटवा तरा कमात है, इंजीनियर है। हाँ, नहीं तो हम मंगाई देती है, तनी कंजूसी ना ही, और मटर पनीर बनाए डावा। मिक्सी वह घर एक धरिया है, तो हुआँ जाए के पीस लिहू मसाला वसाला हुआ के। ए अम्मा, हम वह घर के पीसे उसे ना जाबे। प्याज उयाज छोल के दई देई, टमाटर वमाटर काट के पीस लाई अपना। मिक्सिया तो चलाई लेत हूँ, ना चलाई लिहू तो बाबू का ले जाओ, बाबू चलाई लेंगे, वही तो हमका सिखाए हैं। अच्छा तो ठीक है, तैयार कइके रखा, हम गउँवा के बहरवा जौन डेरिया है, हुआँ से मटर पनीर खरीदे आवत यही। एक पौआ में होइ जाए ना, जवन लाए देबू तवन बनाए देबे। अरे ना होए तो वह दू जने खाए लेंगे, घरा के मनई वह जौन है दाल सब्जी जौन दूसर रहे वसे खाए लेंगे। ठीक है, तो लावत है। बूढ़ा का दिमाग खराब होइ गया है। देवर और नंद के साथे हम होली मनइबे, हैं? हम पागल वागल है? दिवाली से मर्दे के आशा लखत यही। दिवाली, करवा चौथ ऐसे बीत गए, ना आए। अब जनो होली पर ना अइहैं, तब कैसे हमार दिन बीते? और तब्बे से हम ससुरे मा ही नई नौसर, अबहीं हमार बियाहे के 1 साल पूर भा है, इतने इतने लंबे परदेस में रहत। हम उनका फोने पर कहि देई कि चले आवा त हमार बूढ़ा अलगे से फोन कइके कहि देत ही, मने हम देवर नंद के साथे होली बनावे ला मरी जात ही। दिवाली त सून सूनी गए, होली त सून सूनी जाए। हाँ, नहीं तो गोझिया खाए बिना होली मरी जात ही हम, जैसे कबो गोझिया आँखे न देखी। एक एक रुपया के बुढ़िया तरसाए, आपन बिटिया आवत है दमाद, त पनीर मटर बनवावत ही। हमहू रच के धई दिया भाई, हमारा जीव जरा है इन कंजूसी देख देख। कहत ही वह घर के चली जाओ, पीस लाओ, बस वह घर के हम चली जाई थी, तो इनके बेइज्जती हो जात है कि नई नबेली पतोह यह घर से वह घरे फरी मारत है। अपना पठवत ही तिनके बेइज्जती न होए, काहे के हम जाई? हमहू कहि देन हम ना जाबे। अब वह घर मा तब्बे जाबे जब हमार मर्द आए अपने बेडरूम मा सोवे। हैं, नहीं तो हमहू कमी ना आए ही, जवने सोचत हई। बेटवा का फोन कइके, बेटवा ज्यादा छुट्टी ना क्या, नई नौकरी है, नया इंजीनियर हो, नौकरी छूट जाए, वह गनवा का निहा दिया है। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। हम फोन कइके बोलाई थी, ये फोन कइके का कहा? सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। पहिली चिट्ठी सास लिखी भेजी, नौकरिया ऐसी चीज बेटा घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी जेठानी लिखी भेजी, रुपया ऐसी चीज भैया घरे जिनी आया, रुपया ऐसी चीज देवरा घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। तीसरी चिट्ठी ननद लिखी भेजी, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। और हम का लिखब? चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। इहे करे के परे, तब्बे अब वही है। हाँ, नहीं तो माई बिटिया वह ससुरे से सिखाए हैं हमार देखा कि कुछ कमाए ले तब आया नई नौकरी, ये सिखाए हैं। लेकिन हमहू से अब नाई रहा जाता है, हमहू अपने मर्दे का बुलाए के रहब। अरे, ई का, हमरे पेटवा में काहे दर्द होत है? जानो, हमें अब झाड़े फिरे जाए के पड़े। हाँ, नहीं तो पेट पिरात है। अब चली जाब, घाम निकरि आवा बा, जुआर होई गवा, तरह तरह के बात बनइहैं। अब का एका हम रोक के थोड़ा लेबे, एका तो गवर्नमेंटो नाई रोक सकत, कोई टट्टी पेशाब रोक ले। ला चलिन जाई। लोटवा कहाँ है? जात ही चली जावे, जवन कहे खोई बूढ़ा कहत रहिहैं, अतनी हम नाई डरानी ही। झाड़े तो फिर लेहन, अब सामने ये देवरान जेठान आवत यहाँ, अब कैसे जाई? आवत की तो कोई ना देखिस, पिछवारे कहीं चली आयन, अब कैसे जाई? ये हमरे बूढ़ा चुगली खइहैं जरूर। ये ललकी, देखत है काकी के पतोह का, अकेले, और दिन मा 8 बजे हग्गे निकरी ही बहरे। अया हमारी माई, जिन पूछा बड़की जिज्जी, काकी जैसी रही, सबके पतोहन के नाक मा नकेल पहिराए रही। अब आपन करत यह तो नाई बोले पावत यहाँ। हमें तो लागत है काकी डेरात ही पतोहिया से। डेराती तो न होइहैं, खैर, चल पतोहिया से बात बात मा पूछी कि खेते में काहे का आइसी। का हो दुलहिन, केस अकेले अकेले, तोहार बूढ़ा कहाँ गई? अरे बड़की जिज्जी, अम्मा नहाती रही, हमारे एक अचानक पेटवा पिरान, नाई बर्दाश्त बा, अम्मा नहाती धोती पहिरती, राम राम करती तब लइके अउती, तो हम कहे ला हम चली जाई तब तक। अरे तोहरे तो नौके घरा मा सुनात है इंग्लिश लैटरिंग बनी है, तब तू सब काहे खेत में जात जात हो? नौका घर तनी उल्टा परत है ना, गाँव के बिच्चे से होई के जाए के परत है। तो अम्मा कहत ही, "अबे नई नबेली हो, वहरी ना जावा आवा करा," यही मारा। एक बात कही दुलहिन, बुरा ना मानू, तोरे अम्मा के अपने घर मा जाए मा शरम ही, खेते मा जाए मा नाय शरम ही। अरे कुल कंजूसी वाली बात ही, अबहीं नौका घरा बैपारा नाय चाहत ही, बात यह है। समझू कि ना, उल्टा टहल करावत ही, काकी सारी जिंदगी कराई, मिले में रही तो हमरे सबका भूंजी, अब तुमका भूंजे। कही वही ना अपने सास से बहिनी, जवन सच्चा ओका कह दे। सही कहत हैं बड़की जिज्जी, काकी ऐसे उल्टी चलनी पानी हमेशा भराई हमरे सबसे। अब पता ना कवन बात ही जिज्जी, जनती नहीं है, अब हम अबहीं ज्यादा दिन के आए ना ही तो हम बोली ना पाइत अम्मा के अगवा। चली ना, देर हो जाए, नहाई के आए हुई तो चिल्लाती हुई हैं। जानी बड़की जिज्जी, आज काकी घरे झगड़ा हुआ है जरूर, हम तोहे बताई दी, लिख के लैला। काहे का ललकी? ए मुँहा ना देखो कैसे बनि गए बेचारी के, खिसियाई गए। अब अगर काकी बोली है तो हुए जरूर, हाँ नहीं तो। ए तो चल जल्दी जल्दी हरेरा उखाड़ के जल्दी चली, जौने सुने का मिले हमें तुहें। चला जीजी हली हली। अरे ए लुटावन के अम्मा, कहाँ अकतान जाती है? आवा तनी देर बैठा। ए बहिनी, अकतान ना आई, गए रहे खेतवा कोरिया, तो वहरिया से फोन आवा बिटीवा के कि हम आवत यही। तो हम कहे जाई घरा, जल्दी दतुइन कुल्ला कैली, ना आई है तो दतुइन कुल्ला ना केहरा तो उनके लगे बैठ ना पाउबे 1 घंटा। अच्छा तो तोहरे बिटिया आवत ही, आज हमरो बिटिया आवत ही, ओनही खातिर तो आए खिया बैठी यही। बिजुलिए चली गए, आए रहन टमाटर प्याज पीसे के मारा। दुलहिन से कहे मटर पनीर बनाए दे, गवहिया आवत हैं, दाल चाउर सब्जी रोटी तो बना है। एक बात कही, बुरा ना मान्यो, अबहीं तोहरे दुलहिन हमका खेतवा के लगा मिली रही, लोटा लिहे टट्टी करे जात रही। ई कवन सहूर आय पतोहन के कि दिन चढ़ जाए त मर्दन तिना लोटा लटकाए के चले। आपन जुग जमाना याद है, घर मा हग्गाए लेत रही बुढ़िया लोग, लेकिन टट्टी करे ना जाए दियत रही दिन मा। तोहरे तो लेटरिंगियो बनी है, तब काहे तोहार पतोहिया जात है खेते मा? हमरे दुलहिन गए रही ही, तू चीन्हे ना हो अबू। अबहीं उनका हम निकरे बैठे ना दे, तो कहाँ खेते में चली गई हैं। ये बहिनी, वहीं अनारवा के पेड़वा के तरा बैठी रहेन अपने। तोहार दुलहिन रही, तोरे देवरान के दूनो पतोहिए ललका और दखिनहा, वह बड़का, दूनो जनी रही, उनसे बतलाए के तब गए हैं, तो हम का तरो न चीन्ह पउबे। अब जब से चश्मवा बनवाए ना अखिया के, तब से हम दूरी ताल्लुक के मनई दिया लेई थी। ई तो नगीचे के बात है। ई का सुनत यही हम? मने कच्चे घरा के लगा तो टट्टिया बनवाए हैं, मान ला नौके मा है तो कच्चे घरा के तो बनवाए हैं। ए बहिनी, ओमा कंडा धरे ही, लकड़ी, ईंधन धरे ही, नौके का है तो वही ताला लगाए रही थी कि बे भैया के नई नौकरिया है, पता ना कतरा कमाए पावा, कतना ना, तो वही एमा रहन सहन नाई के ही। अब थोड़ा पैसा रुपया हो जाए तो ठू कथा वथा सुन के तब एमा रहन सहन करबे। अरे बहिनी, घर उतरवा तो कहे रहू बिटिया के बियाहवा मा, अब का आशा लखत या दुलहिनिया का तू सारी जिंदगी कच्चवे में रखबू? आए जब उनके मर्द अइहैं तो अपन आए रहिहैं, हाँ नहीं तो दूनो जने। अब हियाँ हम ना आ सकित, हुआँ अपन ग्वारू बछरू राखित, हियाँ देखत या कुल मा त ईंटा बैठवाए हैं भैया हमार, तो कहाँ दुआरे ग्वारू बछरू बांध दी? अब दूनो दुई परानी हुआँ रही, एक जनी हियाँ रहा, फिर पूरा दिन गाँव के बिच्चे मा की दौड़े धूपे, जनती नहीं है गाँव वालिन के कुछ कहा ना जा सकता है, पतोहन का सिखाई के का आग भड़काए दें, तो यह लिए उनका हम वहीं राखी थी। जब भैया हियाँ आपन बिजनेस कइ लेइहैं, कहत रहे कुछ दिन रुपया हुआँ कमाई लेबे, तो बिजनेस कइ लेब बाजार मा, तो अपने बिजनेस मा लगिहैं, तो हियाँ रहे लगिहैं, तो दुलहिन रहिहैं उनके सथवा। यही मारे हियाँ ताला लगाए के राखी थी। चला कौनो बात ना, जैसे तोहार घर का मामला, बस इहे टट्टिया गई हो तनी दूरिया, तब बुरा लाग के दू दू ठी घर, दू दू ठू टट्टी, और दुलहिन बहुरिया होई के दिन मा 8 बजे मर्दन तीना लोटा लइके जाए, हमें तो ना नीक लाग बहिनी, अब तुहें लागे तो लागे। अरे का उल्टी बात करत हू, हमका कहाँ से नीक लागे? वह आए ना, तो तनी उनका समझाइन दियो कि हमरे सबके हियाँ ई ना आए, अच्छा माना जात। हाँ, कहब तो हइये, का तू जानती है, कहब ना। अच्छा, तो हम जाई, आवे वाले होइहैं हमरे। चली थी, अब्बे इनका देखी थी, भतार काटो के बिटिया का। हैं, नहीं तो दिमाग खराब कइके धइ देहे हैं। तनिक दबाए ना सकी पेट। अब्बे हम आइत तो यह घर का ले आइत, हियाँ कराए देत। हुआँ चली गई झट्ट से। हाली हाली बनाई लेई, हाथ गोड़ धोएन, बहरे गएन। जवन जीव का जंजाल हुआ तो डर लागत है, उ तो लगत नहीं है। अब्बे कहूँ लुटावन के माई मिल गए होइहैं, या ये दोनों जनी देवरान जेठान मिल गए होइहैं बूढ़ा का, तो हमार भद्दरा उतरवाए देइहैं। अब बूढ़ा आपन सहूर न देखिहैं कि हियाँ के टट्टी में कंडा भरे धरे हैं और हुआँ के ताला लगाए हैं। हम का घर में हगबे? हाँ, हे भतार काटो बिटिया, अतनी तोहार हिम्मत होइ गए? अकेले लोटा लइके 10 बजे दिन के तू जाबू पूरे गाँव में, हैं, टट्टी करे? ए अम्मा, शुद्ध में बोलियो पहली बात तो। का करी जब पेट पिराए लाग? ऐसे तोहार पेट पिरात है। कचर बचर, कचर बचर खाबू तो ना। हमें एक आखर ना कह सकत रहू, अम्मा हमें लइके चला। चार जनी मिली, चारी रंग के बात करत यहाँ। करत होइहैं, आपन सहुरवा ना बताओ कि हुआँ कंडा भर दिहे ही टट्टी में, हुआँ वाले में ताला लगाए रही, वहाँ ना जाए देइत। कुल जगह तो फैलाए है आपन सहुरवा, तो होबे करे बात बतकही। बहुत ज्यादा जबान चलावे के जरूरत ही नाहीं हमसे, समझियो कि नाहीं? हमसे ठीक ना बैठे, शुद्ध मा रहा करा। एक जुग जमाना हमार सब कह रहा कि सास लोग दिन भर खाना भी ना राख लेत रही, घरे में हगवा लेत रही, है नहीं तो, लेकिन जाए ना देत रही दिन निकरे। तोहार सबके राम राज भा है। ए चाची, उड़ि गवा जुग जमाना, जब ई चलत रहा, अब एकै चलन खतम भई, एकै चार, समझियो कि नाहीं? ई सब ना चले अब। हाँ, नहीं तो पतोहन के जियरे नाटे, काहे इतना कंट्रोल में राखे हा, जब घर दुआर कुलिवा सब बनवाए बाटे देवर हमार तो। ज्यादा ज्ञान के देवी न बना, जाए के अपने घर में आग लगावा, हमरे घर में आग लगावे के जरूरत ना है। सीधी साधी पतोह हमार भड़काए दी, मोटका भैंसिया नहीं के। उनका काहे मोटका भैंसिया कहते हैं? तोहरे पतोहिया के दिमागवा में दही उघारा है, उ ना समझत कुछ ऊंच नीच। कितना दिन से कहत है, अम्मा हुआ पेट ना ठीक रहत है, या तो हियाँ के टट्टी खनिवाए दे, और नहीं तो हुआँ ताला खोल दे, ना वहीं चला रहा, हियाँ ताला लगाए दे। तो हियाँ अंगुरी काट के तावे में वह है, हमसे ना बोलवाई बस, हम कोई भड़काए ना, हम दूध पियत बच्ची ना होई। सही कहत या दुल्हनिया चाची, रिसाए वाली बात ही ना है। ई आदत बहुत खराब है, गांव भर में जेका जेका देखी सबके है कि अगर पैसा ना मिला हो, टट्टी ना बनी हो, तोरे सबके कंडा धरे के जगह ना होत है। घर बनवाए ले हैं टट्टी के, और हम कंडा धइले हैं सबके। ई कौन सी बात ही हुआ है? नहीं तो अरे खोल दे, दुलहिन बहुरिया ही जइहें अइहें, खेते में जाए का मजबूर ना होइहें, हैं नहीं तो। अपने घरवाली हमरे घरे ना चलावा करा, समझियो कि नाहीं? तू सब भया हा बादशाह बादर राना, सास का धौली तरे ढाके हा, हम अपने का ना ढाके देब। वह हमार देवरानी यही जवन दबी यहाँ, हम दब के ना रहबे पतोहू से। तुहे कोई दबाए के नाय राखत है, साफ सीधी बात ही। तोहार देवरानी तुहसे कम तप्तादारी नाय न, लेकिन उनके बेटउए घरा रहत है तो उनके मेहररुअन के सुनवाई होत है। हमार मर्द परदेस में रहत है तो तू हम्मे दबाए के राखत हू। कई दिन रखबो? अमैन वाला हाँ, जौने दिन अइहें वही दिन हम न टट्टी के कंडा खाली कराएन, ना ही वह घर में शिफ्ट कराएन, तो तुहू का कहबो? हाँ, नहीं तो टट्टी पेशाब जा बज्र भा बाटे, गाँव में निकरा तरह तरह के लोग बातचीत करत हैं, अतने के बादो ना हीन होत हैं तनको। देखा चाची, अगर अतरे से बात समझ में आई गई है तब तो ठीक है। अब जब बेटवा आई के पतोहू कहे में करे तो ज्यादा छाती फाटे, जौन सही है ओका बताए देत ही, इतनी भलाई है, या तो हियाँ कंडा निकरवाए दे टट्टी में के, या घर खोल दे। हम तो जात ही, जौन तोहका बक्का खोए बक्का। मोटकी भैंसिया तो सही कही गए कि अगर बेटउआ के पतोहिया कहे में खाली खुली कराइस या हुआँ शिफ्ट कराइस, तो हमार मतलब खतम हो जाए, माने हमार मान खतम हो जाए। ऐसे अच्छा है कि हम पतोहू कहे से खाली कइ देई, है नहीं तो। चला ठीक है, आज हम कुली कंडा निकरवाई के दूसरे भीतर में धराए देई थी तोहरे ससुर से, और काल से यहीं टट्टी जाऊ, बहरे ना जाऊ, बड़ी बदनामी है। लुटावन के अम्मा कही गई, ये दोनों देवरान जेठान मिली टोकी, तो घर में रहा कर बच्चा है, और कौनो तकलीफ हो हमसे कहा, जब तोहार मर्द परदेस में है। कभो कभो सोझे अंगुरी घीव ना निकरत, अंगुरी टेढ़ करे परत। इतना दिन से सीधे सीधे बूढ़ा से कहत रहन कि एका खाली कराए दा, ना हुआँ चला। नाहीं, आज धमकी दिहन, आ थोर मोर हमरे बड़की जीजी साथ दइ दी, तो बूढ़ा का अकिल ठिकाने लाग गए। जानती हैं बेटौना का अगर पतोहिया सिखाए, बेटौना कहा माने लागे, तो हमार मामला खतम होइ जाए। यही लिए कौनो बात नाहीं ना। आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।